सखी ये बातें जमुना के तीर पे हुई, सखी ये बातें जमुना के तीर पे हुई। नदिया किनारा श्याम गौआ चरइहैं, नदिया किनारे श्याम गौआ चरावैं। सखी मैं जानू रे, सखी मैं जानू गौआ अहीर की रही। सखी ये बातें जमुना के तीर पे हुई, सखी ये बातें जमुना के तीर पे हुई। नदिया किनारे श्याम बंसिया बजावे, नदिया किनारे श्याम बंसिया बजावे। सखी मैं जानू रे, सखी मैं जानू बंसिया फकीर की रही, सखी मैं जानू बंसिया फकीर की रही। सखी ये बातें जमुना के तीर पे हुई, सखी ये बातें जमुना के तीर पे हुई। नदिया किनारे श्याम लिखनी करत हैं, नदिया किनारे श्याम लिखनी करत हैं। सखी मैं जानू रे, सखी मैं जानू लिखनी वकील की रही, सखी मैं जानू लिखनी वकील की रही। सखी ये बातें जमुना के तीर पे हुई, सखी ये बातें जमुना के तीर पे हुई। ए कलुआ, कलुआ रे, करेठवा दहिजरी पूत, तोका भगवती माई लूट के लइके जहाँ, कहाँ खेलत हस रे? कब से तोका हम बलाइत हन, मने यहाँ दुई दरवा पर चढ़ के बलाइत हन, तोरे कनवा में डट्टी दिहा है रे दहिजरी पुतवा, तोका भगवती माई नाई लूट के लइके जात ही? अरे अम्मा, तू छत पर चढ़ के काहे बलावत ही अम्मा? नीचे से नाई बलाई पावत रहियो? आई गए रे करेठवा, आई गए। छता पा तब तोका हम बताई। आ छता पे। आई थन अम्मा, रुक जाओ, आई थन। का हुआ अम्मा? आज कुछ पैसा वैसा दे दे हयो? का करे खातिर बलायु है अम्मा? या करेठऊ दहिजरी पुतऊ, मने यहाँ सारा घुइया काट काट उठाए लिए जात हिन भतरा काटिन। ओकरे बाद में तू पूछत हो पैसा वैसा दिया बे हियो? कमाए के दिहे हो कि तोहार बाप कमाए के दिहिन है दहिजरी पुतऊ? अच्छा अम्मा, तू हमें एक बात बताई देवा आज। पूछ, पूछ ते, कवन बात है? पूछ, पूछ, हम बताइब एक नाई, दुई चार बात बताइब। पूछ पहिले। ये अम्मा, जब हम तुमसे कुछ कहेन है, तब तू हमें गारी दिहू है। कब्बो वैसन नाई भवा है कि आज तू हमसे सही से बोल दिहे हो या बतुआई लिहे हो, तो तू हमार सगी अम्मा नाई हो? बोला अम्मा, बोला, बोला, बोला कुछ। हम पूछे ना जवन हमें जवाब दे दो अम्मा। इतना तू हमें गरियावत हियो, टूटत सरापत हियो, भगवती माई लूट के लइके जाए, कलुआ करेठवा। आखिर जैसे पैदा किहू है वैसे तो रहबे कि गोरहर होई जाबे? ए कल्लू, जब तू सुना चाहत हो, तब आज हम तुहई सुनाई दियत हन, ठीक है? सुन लियो। कल्लू, तू हमार सगा बेटवा नाई हौ, ठीक है, कि हमार सगा बेटवा हुआ। तुहई हम काम करावे खातिर अपने घर मा पारी लिहे हन। हमरे लड़के नाई हुअत रहे कि हमरे लड़के होइ जाए, तो तोहार बप्पा जे नाई है निरहू, मैं कहिन कि नाई है परदरिया में कि एक जन के बेटवा भवा है, तो उनके बेटवा रख लियो अपने घरे, और छोट रहिहें तब काम करिहें, बड़ा होइ जइहें तब काम नाई करिहें, जब सिखाई देबो तब्बे काम किरिया करिहें। हे अम्मा, तब हम केकर बेटवा होई? तब नाई है हमें वनही खड़ा कई दियो, लेकिन हमें इतना गरिया ना दियो। हम तोहार चौकवा करी तहन, बर्तनवा करी तहन, झड़ुइया लगाई तहन, तब तू हमें गरियावत हियो। जैसे 2 मिनट खेले खातिर निकल जाबा घर मा महकी तो। अरे नाही रे कलुआ, बित्ता भरे के रहे तब्बे से हम अपने लगा राखेन रहा तोका, तो कैसे हम उनके घरा पठाई दिया बाई? आओ, नाई अब गरियाइब हमार बच्चा, अब नाई गरियाइब। अम्मा, हमरे मम्मी लगे कह दिया। अम्मा, हमरे मम्मी लगे कह दिया। चुपाए जा रे कलुआ, चुपाए जा, चुपाए जा। आज से हम तोका कुछु नाई कहबै, यक्को लफ्ज, यक्को जबान नाई बोलब हम। या बाबू कल्लू, आज से तुहें हम कुछो नाई कहबै, यक्को जबान, यक्को लफ्ज नाई बोलब। तू घरे रहा, घरे रखावो, आ हम जाइत हन घुइयावा रखावे, ओकरे बाद मा आइत हन घरे, तब तुहें हम 200 रुपया दियबै। जायो तू अपना खरती जवन मन कही तवन लई आयो, ठीक है? चाहे जूता लई आयो, चाहे कपड़ा लई आयो, और बप्पा से अपने ना बतायो कि बप्पा से बतावे लागी। ठीक है अम्मा, ठीक है, तू जा रखावा भुइयावा, हम घरा रखाई त हम। अच्छा भैया लोग, तोहरा पता न जानत हो, हमार अम्मा कहाँ ही? बताई दियो हम्मे, हम अपने अम्मा लगा चला जाए, इनके लगा रही थन तो हमें बहुत दुख मिला था भैया लोग। बताई दियो, तोहरा पता न तो जानते ही होबो कि हमार अम्मा कहाँ ही। वस तो हमें बताई नहीं पाइबो, लेकिन कमेंट में लिख के बताई दियो कि तोहार अम्मा यही ही, हम अपने अम्मा लगे चला जाबे, इनके लगे नहीं रहबे, मत को काम करावत ही। बैठी तहन। देखी थन कि ये भतार काटे लोग आवत ही घुइया काटे खरतिन हमार। मारिन है सारा घुइया हमार निर्जापन कइ दिहिन है। आज देख लियई हम, तेकर मेहमानी बनाए दियई यही मा। आज तो हमरे बड़ी सोच पकड़ लिहिस है कि कलुआ हमसे एतना गहिराई पे बात पूछ लिहिस कि हम ओकर कउनो जवाब नाय दइ पाएन। ई ना होए कहूँ कलुआ हम्मे छोड़ के चला जाए अपने महतरिया लगा, सबसे पूछ जाँच के। हे भइया लोग, तोहरे बच्चन जानत हो, लेकिन बतायो ना कमेंटवा में कलुआ से कि तोहार माई यही ही, नहीं तो हम्मे छोड़ के चला जाई। एक तो वैसे मोट टाट हईन, कुछ काम नाय कइ पाइत हन, दूसरे एक गिलास पानी पियब हमार दुश्वार होइ जाई। भइया लोग, हाथ जोड़ के तोहरे सबसे हम बहुत बहुत निवेदन करित हन। आयन है घुइया रखावे, लेकिन हमार मन नाई लागत है कि हमार मन लाग जाए। आइ गई हैं, आइ गई हैं भतारा काटो लोग। जैसे यक्कहु पाता काटें, तैसे आज इनके हम भतार काटो लोग इनके मेहमानी बनाई दी। या दखिनाही जीजी, दखिनाही जीजी हो, अरे मोटकी भैंसिया तो बैठी ही हो यहीं, कैसे काटा जाई पतवा? ऐ भागो भली, हम खड़ी ही नगवा, और तू पिछवा से निहुर निहुर काटो, और देख नाई पाई मोटकी, बस काट के यहाँ से चट से निकर चला जाए। भतरा काटो लोग, अगर यक्को पाता काट लिहियो आज, तो तोहरन का हम इज्जत बिगाड़ दियब। इतना जान लिहु भतार काटो लोग, बहुत लब्भा लागे है। मने हम रखाए रखाए मरित हन, अरे भतरा काटिन आवत ही, काट काट लइके जात ही, सहिना बनावत ही। इतना जीभ चटपटात है इन्हरन का। हे जीजी, गरियावव ना, तनी चार पाता काट लियाई दियव दादा, का करबो, जंगल भवा है पूरा। भतरा काटो लोग, चोरी करत हिन, ओकरे बाद मसीना चोरी करत हिन। मने बताओ ले हाल, चोरी तो तू काट काट खाबे किहिन, हो पर सही दवो काटे आई ही। चली जा भतार काटो लोग, नहीं तो अब्बा तोहरन के हम पट्टवा उखार उखारी मारब, इतना जान लिहो। ए मोटकी भैंसिया भतार काटी, ते अपन जबनिया में लगाम काहे नहीं दियत हिस रे? हैं, कहिया हमरन के पकड़े हिस? या त ही पहिया भतार काटी, तोर जबनिया कैसन चले लाग हो, देखो चोरावे आए रही, पकड़ गई तब गरियावत ही भतारा काटी, अपन गलती नहीं मानत ही कि अपन गलती मान लिया। ए मोटका भैंसिया भतार काटो, अगर तू आज हल्ला कई दिहू गाँव में, तो तुहका वही रोडे पर घिर्राए घिर्राए मारब भैंसियो, जवन तू मोटा रही तोहार चर्बी चढ़ा है, उतना चर्बी तोहार हम निकाल लेबै, इतना जान लिहो। काव करबो रे भतरा काटी, काव करबो? काव करबो? चोरी करे आही, ओकरे बाद में सेन्ही में पकड़ गई तो सीना चोरी करत हियो। चलित हन हम प्रधान के लगे। आज जवन बनी जवन हम बनाए देब तोहरे पचन के। भतार काटो लोग, ऐसे छेदी काका के रहा अमरुद। तूर, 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 आपन कद्दा भर लिहिन भतार काटिन। रोज बेचे जात रही। चोरी, चोरी। अब छेदी काका के अमरुद खतम होइ गए कि मोटका के घुइया पाई गई कि चलो मोटका के घुइया काट काट सहिना बनाए बनाए खावा जाए, बेच बेच पैसा मुरियाए मुरियाए धरा जाए। या ललकी, ललकी रे, ई मोटकी भतार काटी ऐसे नाई मानी। ला एकर पकड़ के टंगरिया बहाई दिया जाए, जाए घुइयावा के वही परवा गिरे। तब्बे चाहे भतरा काटी काटे दे घुइया, नहीं तो काटे नाई दे। अरे नाही दखिनाही, ऐसा ना किहू, नहीं तो कहूँ जइहे प्रधान के लगा तो बड़ी बेइज्जती होई कि हो उहा पाता खरती कुल झगड़ा कैली ही न है। चोरिया तो करे अइबे करी रहा। ई तो सही बात है कि जब आज सेन्ही पकड़ गई हुए तो सभे झगड़ा करत ही, तो चोरी नाई सीना चोरी करत है, तो ऐसा ना करो जीजी, ठीक है? या दखिनाही जीजी, मान जाओ, ऐसा ना करो, ओकर टंगरिया पकड़ के घिरइबो तो मोटकन वैसे ही ओकर पिठिया उठिया कुल कट जाई। उन्हरे बनवरिया दहिजरी के पूते, बनवरिया और सुखवा दहिजरी के पूते दूनो छोड़े हैं अपने मेहरारू के। एकदम से जैसे छुट्टा साँड़ घूमत, वैसे छुटका ही घूमत ही भतारा काटिन। ऐसे सबका किया न पात, तुरत नुकसान करत चलत ही। बेच, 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 बेच पैसा मुरियाए, मुरियाए जेबिन धरत ही कल्ले, कल्ले। आज भतरा काटा लोग सेन्ही में पकड़ गई हैं, तब कहती चलो झोटियाए के घिर्राए, घिर्राए मारा जाए। हैं? इतना एन्हन के जबान होई, चढ़ी गवा है। जैसे कहा है कि सास ससुर के डरे नाई है, और जेकर डर है, तो वह बोलते ही नाई है कि अक्को जबान बोली दिया, तो भतरा काटिन का अलग दराज नाई होई जइहैं। जीजी, अभी सहूलियत से कही थन, अपने जबनिया में ताला लगाई लियो, नहीं तो ज्यादा तू गरिया दियबो, तो सही बताई थन कि अब टंगरिया पकड़ के तोहार यही भुइयां में घिरइबे करब, इतना जान लिहो। हे भतरा काटियो, अगर तोरन के हिम्मत हुए, तो आज हाथ लगाई के दिखाई दियो। हम देख लिया तोरे केतना जंगरई थियू। तो उहे तो कही थन रे भतार काटी, ए मोटकी भैंसिया भतार काटी चकियावा। निरहुआ छोड़ दिहा है कि जब सारा दिना बैठ के वहीं नैन मटक्का कर, यही खती आई हिस बाजे। देखत हो बाबू भैया बहिनी लोग, चोरी करत में पकड़ी गई, वहाँ से उदला हंसिया लइके आई ही। ओकरे बाद में जब आज सेन्ही में पकड़ गई ही, तो भतार काटा लोग सीनप चढ़ के गारी दियत ही। आज चली थन प्रधान के लगे हम, पंचायत होई के रही कि छेदी काका अमरूद बैठाए रहे, वनका अमरूद तूर तूर बेच बेच पैसा मुरियाए मुरियाए ओका जेबी में धइ लिहिन। आज घुइया के पाता काट काट ओका लइ जात ही, बेचत ही, सहिना बनावत ही, बरिया बनावत खात ही। मने हमार जबान जबान नाई हुए। अपनो सभे देख लियो भैया, आज सेल्ही में पकड़ गई ही तो कैसन झगड़ा करत ही।